ए मंदोदरी, अरे हियाँ आवा। का है? ओका भगवती के लड्डू कोनो काम धाम ना बाटे, जौन सबेरे सबेरे पन्ना खोल के बैठ गया। अरे तोका पता ना है ना, आज तेल भेली गाँव उठत बाटे, तेल भेली ले जाए के बाटे। जा पहले चरी काटे आवा। चरी जा वही काटा, कहाँ से हम जाई काटे? हम जात है तेल भेली लावे गाँव से। तेल भेली जरूरी ना, पहले जा चरी काटा, गाय भूखे मारत बा। हाँ, तेल भेली जरूरी ना है ना। हाँ, अब है सब लेके जब साफ कर लिए तब हो जाब, का पतरी चाटे का वहाँ? जा चाट ले पहले। जा चाट ले पहले। हाँ, बस ये पकड़ पकड़ तोहका बोले आवे और बैठे बैठे खाई आवे और बाकी तोहरे कुछ ना आवे। अबे भूसो बालक पहले बात है। कुल कब करबा तू? तो कुल हम ही करब, तू केथा खातिर बाटू? खाली बैठे बैठे चार बात हमको सुनाओ भी का? हाँ। हाँ, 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 ये करो, पकड़, पकड़। जा क्यों मार, पहले चरी काटी आवा, और भूसा बाला। हाँ, जात है, जात है, जा। जा। बोलत यहाँ पकड़, पकड़। चरी काटे आवा, कोयर बाले आवा। हाँ, जैसे समझ ला यही नौकर हमका। अरे भगवान, न जनी कहाँ से लाके पल्ले हमरे बांध दे तोका। ओह नो! न जनी कौनो सारे खम्मो देख रहे। जो तू मिल गऊ भाई से। अरे निपुर जा तू, उहे अंदर आई। हाँ? बात यस, डीजे तो कुकुरों ने भौं भौं करता। अरे सढ़ुआइन आ जाओ तू। अरे कैसे चलू हो? बस आए रहे दीदी से भेंट करे। अच्छा, अरे सढ़ुआइन तू तो आई गयो ना, बहुत अच्छी बात है। रच के अपने दीदी के समझाए ला। का? पगलाई गई है, गाँव में तेल भेली ले जाए के है, ना तो तेल भेली ले जाती है, और ना तो हमका जाए देती है। जा तू चला जा ना। कहती है जा चरी काटे आवा खेते में से। का भत? जा काटे आवा ना। हम जाई काटे आई, अकेले हमका बालाई खोता, अपने तो लगावो न करी। ए दीदी, मेहनत करते, खाना पीना बनवत है, बैठे बैठे खाबो तो कर तू। उहाउ ना बनवत तहार दीदी। का तू अपने हाथों बनवत है? हाँ, हम ही बनाई थे तब जाए वो खा था। ठीक है बा तब। ठीक है तो बा, अपने दीदी के पास ले चलता हूँ ना। अरे जीजा, काम धाम न करबो, मारे दीदी बीमार उमार हो जी, वो बोला है। अबे तू गया ना? अरे जा कहीं। अरे दीदी, हमार बहनिया आई, वो तू एक गिलास ओके पानी पियाओ पहले। अरे पियावत है, पियावत है, पहले बैठावा बहनिया का। पानी पियासा है ना। अरे कैसा से पीही? अरे कुछ लाई होई बाटू मिठाई छिटाई, कैसे मैं उठा चली आई बाटू? अरे दीदी, जीजा ऐसे बात काहे करते हैं? अरे कैसे से ऐसे बात? तोका ना जना ये घर में चार लड़के बच्चा, हाँ? काऊ खाई? हाँ? अरे हम ही लेके आए। हाँ, नहीं तब के लेके आए? अरे तू टाटी टाटी ठूस बसरी, पहले पानी ले आओ। अरे तो कितना से ले आए? कुछ रखे हो मीठा सीठा? ले आई तो जलेबो तो ना ले आई ना। देसी गुड़ा का भा? देसी गुड़ा का भवा? हमका लागत है वही सूंघे सूंघे दौड़ी चली आओ ना, देसी गुड़ खाए मेरे घर। दीदी, हमें तू बता, रुई खाते हमारे है। पानी ले आता कि नहीं? अरे ले आवत है, ले आवत है। हाँ, बहिनी के पाए हो पानी ले आवा, थोड़ी के देर में कहू खाना ले आवा। अरे जीजा, तू बार बार देखा ते टटुआ चला जाता तोरे घरे आई, दीदी भाई हम चली जावा। अरे टटुआ ना बानी, खाली हाथ चली आई हो, ओकर लेके जाऊ भर भर के यहाँ से। का तोका खातिर ले आए, हम अपने दीदी खातिर ले आए हैं। हाँ, ले आई हो ना जी का। बैठा, आवत है पानी, पी लू, हचक के। अरे दीदी, देखा ते तू तो बहुत दुबराई गई बाटू, खाना ना खा तू का? भगवती लूटा खाए ते तब ना। हम कल आज जीजा हुई अंदरे बनवत है, अंदरे खा लेंगे, तोका पूछबा उलाई करते। कि आवत हो या कटोरी चाल, एक कटोरी भात। हाँ? बैठे बैठे तू ही खा तू, आ कहा तू कि जा बनवा। हाँ? आ जौने दिन ना बनाऊ ना, बेलना उठा ले तू। जा रे तो भगवती के लूटू चवर चवर जिन बोला। काहे ना बोली? का उल्टा पुल्टा, का उल्टा पुल्टा बताओ तो अपने बहिनी क्या? हाँ, अरे तुझे हमारे राज झगड़ा करते हैं। हाँ ना, ला चापा, ला, चौकवासी भाई हो। ला। क्यों रे? अरे। अरे दीदी देखो पूरा जीजा हमारा कपड़ा भेज है। अरे ना जान के भे का? भगवती लड्डू तो का साइज पानी ना दे पाऊंगा तू। अरे पानी दे और कैसे दे? अच्छा हाथ से फिसल के बाद गिलास हम का करिए मैं? हाँ, अपने से पकड़ू ना पाए हम तो। पोछा लगा दे हाथ पे। जीजा जान जान हम लोग पकड़ा हुआ देख। ए, का जान कराए का हमका बोलत बाटू? अब भगवती लड्डू यही लगते जे थाई। चरी काट ले आओ जी। अरे जात ही चरी काट के ले आवे, हाँ। अजय। हाँ, जात ही। अजय। हाँ, जा। चरी काट के ले आवा। अरे दीदी, जीजे चला। पानियो पियो, अपना पार कर दे हैं। की हो रे? हाँ। बहिनी के पाए बाई भैंसैया, अंदर घुसी बाटे। हाँ? रह जा, बतावत ही। अरे मंदोदरी, अरे सुनत है कि नाहीं रे? चरी काट के हम ले आई बाटी। आओ जल्दी लगाओ, जल्दी से बाली है भाई, तेल भेली ले जाए बाटी गाँव में। सुनत है रे? अरे मंदोदरी, अरे कहाँ गए रे? अरे भाग गए का रे? का भगत के लोड़ी चोकरा बाटा तू? चोकरा तई, चरी काट के ले आई बाटी, काऊ करती हो घरा में बहिनी के लेके? चाहे जौन कर, तोसे कौन मतलब? चाहे चरी बालो पहले। अरे अकेले बाल ले, के लगाए हो का? जा चमार के अकेले बाला। हम काट के ले आए। अरे अकेले लगाई, अकेले बाली। और का? का हम मशीन होइ गए ही का? हाँ। अरे केथा खातिर तोहरे बहिनिया जौन आए बाटिन? हाँ? केरे खातिर हो बाटिन? अरे उनका बुलावा हो, कैसे लगावे? आ तू बाला? और 2 दिन खातिर आई है ना, तू ज्यादा नौटंकी बतावता। 2 दिन खातिर बुलाए बाटू। हाँ, वो खाली हाथ आई है। और जब जाए लगे है ना, तो कहबू, "हे बहिनिया, है ना, एक बोरा गेहूं ले जा, नहीं है, सेर कोई खटैया ले जा।" और भाई, नहीं बोलवा तू। अरे ना बालब, तहार को हमरे ठेहुना जाए। अरे, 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 अरे। अरे दीदी के जीजे के मारत हूँ। अरे देखत हूँ, देखत हूँ। हाँ, कहा दिया हम ना लगाओ। अब तोहिन बतावा सढ़ुआइन, हम अकेले लगाए बाल ले भाई। का बात है? अरे कैसे लगाओ, कैसे बालब अकेले? अरे दीदी, हम जाती लगवाई दे भाई। हाँ, सढ़ुआइन। अरे, तू 2 रोज खातिर आया, तू जा घर में जा। तो चला जी। हाँ। नहीं, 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 तू जा घर में। अरे कैसे रह जाए? तब तू ही चला। ज्यादा को सबक मार देबे का कुछ। अरे जा, तू जा अंदर, सढ़ुआइन जाती है लगाई दे। जा। जा तू जा। जा, हम बाहर आओ। हाँ, जा, जा। और फल पे। अरे ज्यादा तेज जिन लगाओ। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अरे सढ़ुआइन, अरे सुनत हो? अरे रच के आरामे से लगावा, आरामे से। आरामे से तो लगावा रही। अरे कई दिन रहबू, एका बतावा। हम बिहान चली जाब। अरे जिन जाओ। अरे अब तू यहीं रहा। जब तू पानी नहीं आता मांगे फिर का करी? अरे पानी ना आए, अरे तोहका बनाए खियाउब, तहार कपड़ा पछारब, कुल हम करब, जानत हो? दीदी बिहान का दिन चली जाओ तू। जिन जाओ, हम दीदी के देख लेबै। 4-6 महीना आई हो तो रहू। चला पहले बाला। हाँ, बिल्कुल बाला कहीं। लगावा सढ़ुआइन, लगावा टकाटक। का सढ़ुआइन, का कैसे लगावत बाटू? ओका हमरो ऊपर दया नाई आवत का? अच्छा, हम बाला करी। हाँ, ठीक है। अरे ठीक है सढ़ुआइन, बाला रच के। हाँ। हाँ, सढ़ुआइन, जा, हम लगावत हई। हाँ, सढ़ुआइन, हाँ, सढ़ुआइन। बाला। ए, नहीं, तेल लगावत है, कैसे हम अकेली बाली? अच्छा, रुको, घबरा जिन। चल, हमहू बलावत है तोरे साथे। हाँ, हाँ, सढ़ुआइन, हाँ। अरे वाह, आज सढ़ुआइन, ये सढ़ुआइन, हाँ, आज सढ़ुआइन, हाँ, हाँ, बाले रहा, हाँ, बाले रहा, हाँ, हाँ, शाबाश, शाबाश, सढ़ुआइन हो, तोहे जैसन हो, सढ़ुआइन, जोर से, हाँ, जोर लगाई के, हाँ, जोर लगाई के, सढ़ुआइन, आओ जोर से, अरे बाला, हाँ। तो हम तोहका बाला कहे कि अरे बहिनी, तू बोलवावत है। अरे। अरे जी, हम बालत हई। अरे, तो अपने तो बालत ही का, हम बलावत हई का? भगवत के लड्डू, हम तोहका बालत कहे का, हमरे बहिनी से बोलवावत है तू। अरे, रच के बाल दे, कोरवा तो का खियाई गए तोरे दीदी का? रचे के रही बना ले। अरे, रचे के रही, अपने तो यार देखा है, हाँ, इनका तो बाले की ना अरे होता ही। दीदी, जब ना तू तब तू चुप रहा। तू। का चुप रहा, का चुप रहा? दीदी बालत है तो का बहुत खलत का? अब दीदी, जीजा थक गए। हाँ? अगर तू चुप रहा करे बस, बोला जी। का चुप रही? तू चुप रहा, बस हम जौन बोली वो सुना। का सुनी, का सुनी तार? अरे राम, अरे, अरे दीदी, रहा दे। अरे राम। जब ना तब तू डंडा उठा ले, जीजा के मार ले, जना पड़वा समझ ले, जब ना पट, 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 टाटी चुप रहा, हट जा। कहाँ सटाई, कहाँ सटाई? घर हमार है, तू हटाई नहीं। जीजा ढोल समझ हटा। ले, जब ना तब पीटे ले आगा तू। मारती है वो। ले देखा, बड़की दावा घर में नहीं देखा। अरे जीजा, अरे जीजा। अरे, ए, ए, मंदोदरी, ए। अरे, अकेली वाली है। अरे, अकेली वाला है। अरे, कहाँ, कहाँ लिया जाते हो? शर्माई नहीं क्या? अरे, अरे। अकेले अरे दीदी, जीजा अकेले वाली, हम जाते बुलावे। तू चल अंदर पहले। अंदर जाए, रच के बुला लेती है, तो तोरे दीदी खियाई जाती है ना, मोर्चा लग जात बाटे अरे उनके। तू जा, हम बुलावत है। आवाज तो लगा, छोटी मार, चल अंदर। या देख, जा, जा, या। जा, जा, जा। अरे तू मर जा, तू निकुल जा तू। हाँ, वो फाइट बना तू। हम बाल ले अपन को। अरे हमारा घर दुआर छोड़ के निकल जा हमारे घर से। अरे के कहाँ सार बाप है? नजरी कहाँ सार है? हमारे पल्ले बांध दे तो का? हाँ? अरे हमें से गए हो भी आए।